सुना तो हो। का हुआ है? हम जाते ही बनारस, 2 दिन बाद आउब। किस इतना अर्जेंट जाता बनारस? सेठ हमरे फोन कइके बोलाएन है, कुछ जरूरी काम आइ ग बाटे कंपनी में, तबे जात ही है। देखा, भले जाता बनारस, 2 दिन से ज्यादा जिन लगाया। हम बिट्टी अकेले घरे में रही, डेराइत है। अच्छा, हम जात बाटे है, तू सब ना खाना पीना बनाए खाए के ना, केवाड़ी बंद करके ओलर जावा किहो। ठीक है, जा। हाँ। भौजी, सबेरहिन भैया कतौ गए हन का? बिट्टी, तोहरे भैया गएन बनारस, 2 दिन के बाद अइहैं। कौनो काम रहा का? नाही भौजी, कौनो काम नाही रहा, वैसे पूछत रहे हैं। बिट्टी, तोहरे भैया समझाइ के गए बाटेन, कतौ बहरे जिन जात जाऊ, आपन घरे रहत जाऊ, नाहीं त अइहीं त बहुत बिगड़िहीं। भौजी, कहाँ जाबे करबे, घरहिन रहबे। ठीक है, जा अंदर। हे बिट्टी, कहाँ गऊ? हियाँ तू ना। का हुआ है भौजी? बिट्टी, हम जात ही गाँव में, कुछ जरूरी काम बाटे, अबे कुछ देर बाद आवत ही। भौजी, तू चली जाबू गाँव में, हम ही घरे अकेले रहबे, डेराबे तब? बिट्टी, रात थोड़ी भा बाटे, संझे त भा बाटे, अबे कुछ देर बाद आ जात ही। ठीक है भौजी, जा। हमरे भौजी न गहिन गाँव में और हमरे भैया गहन बनारस, तू जल्दी से आवा घरे। बोलाइल हू हमका यहीं घरे, तोहार भौजी आइ जइहें तब? तू डेरा जिन, हमरे भौजी न 1 घंटा बाद अइहीं, अगर देख लेइहीं न तब कौनो दिक्कत नाहीं, हम उनका संभाल लेबै। ठीक बाटे, चला फिर। आवा। का रे, का होता है? भैया, तू तो बनारस ग रहा, कैसे चला आया इतना जल्दी? अगर हम आई ना होत ना, तो सच्चाई पता ना चलत, हमरे पीठ पीछे का करत हो तू। भैया, हमसे गलती होइ गई, हमें माफ कइ दे। माफ करे लायक काम तो नाहीं किहे बाटो तू। अब इनका आज सबक सिखाउब हम, जवन आइन घरे में। भैया, इनका माफ कइ दे, हम इनसे ना प्यार करित, हम इनके बिना ना रह पाउब। प्यार करत हो, हमसे बताए होतू, हम तोहार बियाह शादी कराए देत। यही तरह घर में बोलाए के ओलरी बाटू लेके, अच्छी बात आई है? भैया, हमें नाहीं पता रहा तू इतना जल्दी घरे चला अउबा, ना तो हम इनका ना बोलाए होइत। अब तू चाहे जवन कहा, इनका घरे में बोलाए के ना बहुत भारी गलती कइ दिहे बाटू है। ई माफी लायक बिल्कुल नाहीं बाटे है। भैया, अगर इनके साथे कुछ करबे, गाँव वाले जान जइहीं, बहुत बदनामी होए तहार। बदनामी तो ये तो कराइन देहे बाटे है, बदनामी के डर नाहीं बाटे हमें। इनका तो आज छोड़ब ना हम। चल नीचे उतर। भैया, इनका छोड़ दा। भैया, इनका मारा जिन, इनका माफ कइ दे, हम इनके बिना ना रह पाउब, मर जाबे हम। हमें छोड़ दे कहा देता है, नाहीं तोहूँ के मारब भाई हम। भैया, हम तहार छोटवार बहिन ही, हमें माफ कइ दे, तोहका हमरे ऊपर दया नाहीं आवत बाटे है? अच्छा रोवा जिन, छोटवार बहिन हऊ ना, ही बिना माफ करत बाटे है, नाहीं तोहका दुन जन ना आज ही खतम कइ देत हम। भैया, हमार इनसे बियाह करउबा? हाँ, बियाह करा देब, इनका कह दे हमरे आँखी सामने सट जाए। जा घरे।